आय, अरे माई रे, सबेर होइगे, चली तनकी गोरुन कोर सोर नाई देई। आज हम केतना खराब खराब सपना देखत हई। हे माई हे, तोहार मोबाइलिया बंद बा का? हाँ, दुलहनिया लेहे हैं, पता नाई बेटवा। अरे, तोहरे दामाद के फोन आए, खतम होइ गए। का कहा भैया? तोहरे दामाद मोबाइलिया से फोन आए, उनका बेटउआ फोन कर रहे हैं, तोहरे दामाद खतम होइ गए। अरे मोरे बप्पा, ई कवन संदेशा दिहा सबेरवा रे मोरे बप्पा रे बप्पा। ए दीदी। का हो? अम्मा कानी कैसन बाहर रोवत हिन, तनी चला देखी ता। अरे रोवत होई तो रोज कहाँ चिल्लात रहत है। अरे नाही दीदी, कौनो बात हो लगत, तबे इतना तेज तेज रोवत हिन। चला तनी ता। सही में? हाँ, चला ता, उठा ता। अरे बहिनी, का होई के? पता नाही दीदी। चला ता, आवा। अरे मोरी माई, रानी जाके करे सहर माई रहे माइया। रानी के केज अरे अम्मा, अम्मा। घाना गिराई दिहे रानिया। अम्मा, अरे अम्मा, बताइबो का बात हो, कैसे रोवत हो? रानी करमवा कहाँ भाग गए रानिया। अरे अम्मा, कावन बात है, मौसा का? फौआ, फौआ। नानी तोर ननदोइया जा, कहाँ के घनौन गिरी गए रानिया। लागत जीजा कहत हईन। दीदी लागत। अरे अम्मा, रोवा छतिया जिन, जाए द अम्मा का। अब हमरे रानिया के कैसे जाऊ बीती है रे रानिया। ए अम्मा, सुना पहले। रोवा जिन अम्मा, बीते टेंशन जिन ला, हम सब उठा लिया है, मने पूरा जीवन ही बिताए दे, रोवा जिन अम्मा। ललई के कहाँ क बनवा लाग रानिया। ए अम्मा, तू रोवा छतिया जिन, हम सब है ने, तोहार बेटा है, हम कमाता नहीं, मंगाई लेब ही हम, बीत जाए। अब का करबो, भगवान को खेती बाड़ी है, रोवा जिन। अरे हमरे रानी रे। ना, रोवा जिन, रोवा, सब कुछ होए वाला ना हुए। चली आइए, ई रही, उनका लड़की लड़का बड़ा हो जाई, त अपन जाई, कोनो जरूरी ना है। के करे जेठान होत हईन। के करे सहर माई रानी रहे रे रानिया। अरे अम्मा, हम सब है ने, तू काहे छटियात हऊ? जब भगवान को है मंजूर रहा, ऐसे कह देहन त रोवा जिन तू। के कर मुँहा जरनिया निहारे। अरे अम्मा, चुप रहा, हम सब है ने, तोहरे इतना बेटवा हम देखिए तकिए, अब का करबू? यही मंगाई दीदी के। वही बीते उते ना, देवरान जेठान उनका बड़ी नाकिस है। रानी के चढ़ाई अज कैसन खराब होइ जाऊ रही रे रानिया। अरे अम्मा, चुप रहा, चुप रहा। उनके साथे साथे हमरा सब जान खराब है गया। रोवा जिन। अब के रानी के अगहरवई बने रनिया। अरे अम्मा, हम सबे आई, तू काहे इतना टेंशन लेत हऊ? रोबू बीमार हो जाबू, ज्यादा जिन रोवा। रानी का नैया जब बीचे धारा में बोल तो दीहा हो लाला। ए अम्मा, चुप रहा, चुप रहा, रोज एकदम चुप हो जा। अगर रोइबो तो ठीक ना आइबा, एकदम चुप हो जा। दुलहिन, चल ननद के हम सब ही मंगाई लेवा जाइते। हाँ दीदी, चला, जरूरी हो मंगाऊ, ऐसन बात बता। एकदम चुप हो जा, एकदम चुप हो जा, कहा था चुप हो जा। का अपने जिया तबे जरानी के कैसे हम देखबै जैसन। अरे अम्मा, हम सबे आई, तू काहे इतना टेंशन लेत हऊ? ऐसे रोइबू पागल बन के तू। बहुत मनाई है, अब का करबू जब भगवान के ना खुशी देख जात रही, छीन लिहन, तो का करबू? हमारे जय अगमई रानी बन के विधवा डोली कैसे रे रानिया। चुप रहा ए अम्मा, चुप रहा, एकदम चुप हो जा। अब की रो जान हमार सब कसम है यार, रो जिन। अम्मा हो, रोवा हुआ जिन। दीदी के जीजा क्रिया काम जैसे बीते वैसे हम सब मंगाई ले, पूरा जीवन उनका रही बिताए। तू छतिया जिन, एकदम चुप हो जाता, एकदम रो गाओ जिन। का हो दुलहिन, सही कहत है हाँ ये? दीदी, एकदम सही कहत हो तू। तनी क्यों ना होत बसंत सवारे रानी। अरे चुप रह तू अम्मा। संतोष करहिन के पारे। अब तो मजबूरी में दुनिया में बहुत मनई मरत जियत है, बहुते विपत आवत बा। का करबू? अब जे बा ओका देखा, जे ना अब संतोष करा, जवन कह सका संभाल जाए, अउ का कह जाए। रानी के ललय जके कर मुहानी। अरे हम सब है ने, केथौ कमी न होई देबै। खाली बाप न बन पाइब और कौनो दिक्कत ना आइबे, कुल देख ले। रोवा जिन। हमने जैसे आपन देखत है वैसे उन्हों दीदी क्रिया काम जो बीते त्यो मंगाई लेबे। हाँ। छतिया जिन, दूध धरे ही बहा जात है। ठीक बा अम्मा, रोवा जिन, ठीक है? चल अम्मा, तू टेंशन मत ला, दीदी के हम मंगा लेबे ना, ई रही जिंदगी भर। काहे तू टेंशन लेतू, हमरे सब अरे रानी, अरे। चला जाए तनी चौराहे पे चाय पिए। ए, सुन था, कहाँ जात है? बाजारे उजारे जिन जा। चौराहे जाते तनी चाय पिए, बोला। चाय पिए जिन जा, अम्मा कहिन ना, हाँ। दीदी के यहाँ चल जा, दीदी के लिया के चला आवा। अच्छा हाँ यार, सही कहा तो बहनी, एक दिक्कत बा, जब से जीजा खतम होई है, बहुत रात दिन टेंशन में हमहू रही, तो वो टेंशन होबे के जब के लिए आए। हाँ, ठीक हो, जल्दी से जा, ठीक है? जल्दी एक चलाई ना। हाँ, हाँ, लिए का आवा। जात है। बहनी। हाँ भैया। रोवा जिन, अब का करबू, जौन होए के रहत होई गे। अरे हमारी रनिया आई गई रे रनिया हो। अरे हमारी माई, माई हो माई। हमारे सोहगवा उजड़ गईल हो माई। चुप रहा, इतना क्यों रोवा दीदी? अब के करे सहरवा हमारा हवै हो माई। के करे सहरवा मोरा बच्चवा ना जिया। अब मोरा भरल सिंगरवा उतार गयल मैया। चुप रहा बहनी, चुप रहा। आज 15 से तोहार माई तो रोवत है, रोवत रोवत नटाई उटाई बैठ गई बे। अब भरली जवानिया जिहान भइनी हमरी माई। चुप रहा, चला घरे में, एकदम चुप हो जा। ए अम्मा, चुप रहा। कहवा हम रहबै, के करे सहरवा जीबै हो मैया। अरे, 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 पागल हो गया हम का तू एकदम से, हाँ? हमके हमर राम छोड़ के चली गई ना मैया। मूड़ पिरा लगे रोवा जी। रनिया जी नहीं रो। बड़की पानी लिया था। अम्मा भाई, ओ भाई। अरे बहनी हो। अरे अम्मा पगला हो का? हम सब करावे चाहे, समझावे चाहे, तो हम रोवत हो, हिम्मत बनवा ना। रोवा। हमारे लड़कवा के पापा कहिए माई। हमारे सामने ताई रोइबे रे रनिया, हमसे रोइबे रे रनिया। कितना ना रोई है, चुप रहा, या पानी पियाओ ना। लड़के मुँह ना देख तो, एकर हम खियाल करे, हम कैसे जिंदगी करिए? हमरे राम न लइकवन का मुँह देखना हो भौजी। हम सब नहीं देखब। आ तोहरी दुआरिया हम अइली हो भौजी। आ कहू मत हमके हिनहुन बिनहुन करिहा हो भौजी। जिन रोवा, एकदम रोवा जिन, कभौ हम सब भुलाब न, जब तक जियब तब तक तोहे देखब। रोवा जिन। ए दीदी, चुप मारे रहा, ला पानी उनी पी। अरे देखा, उनका होत का हाथ गोड़ बना, रोवा जिन। पानी पिया तू। अरे हमरी माई। पानी पिए, पानी पिए, पानी पिए। अब भरला सिंगरवा उतारा ना हो। हला, ये दीदी, हला। अब जौन लिखा बता रहा तो हला, पानी पी ले। नहीं पी, पानी पी ले, थोड़ा पी ले, कहवा मांग। नहीं, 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 कहा करा। खा ले, खा ले बिटिया, खा ले। ना खावे। ई पेट आधम है, ये खाए पिए चले नहीं, मड़ार कबहू भरे वाली नहीं आई बा। पानी पिए, रोवा जिन। आज 15 से तो रोवत गावत हऊ, कतौ देखात है? देखाइए ना, जब तक जीबू तब तक कल छै के बा। जिन रोवा, उनकर संती बल्कि अम्मा ही मर गई होतिन ठीक रहा। रोवा जिन, भगवान के मौतिया न बात है रे रनिया। चुप रह, एकदम चुप हो जा, जा। हमका तो दुखा दे के बाद बात है रे रनिया। रोवा जिन, चला घर में लिया चला। चला। रोवा जिन, चला घरे में। हे बिटिया, का करी, तोहर बाप तोहका छोड़ के चला गन, नान्हे के बाटू, और हमका छोड़ के चला गन। कैसे तोहर परवरिश करब, कैसे तोहर पढ़ाई लिखाई? बहनी, एमन का किस्मत खराब रहते। ला दीदी, ला बिट्टी के तनी दूध पिया दे, नींद उठ जाई बढ़िया से। हे दीदी, तू काहे पागल भई हऊ? हमरे सब पर हाथ में चिंता जिन करा करा। हे बहनी, ला, अच्छा। अच्छा, तो हम ही पहिनाइ दे, हम कपड़ा पहिनाइ देत है, तेलवा है करा रची, दूधवा ने पुलवा कहाँ धरो? ने पुलवा लेके आए हैं, तेलवा लिया है। कभो सोचो जिन कि अपने लड़के में भाई बहन में हम सब फर्क करब। अरे राम रे, पता न कब बहिनी दूध पिए रहिन तहार। पी ले, पी ले, पी ले। दूध पिए, हम मीज देत है, हाला, ले जा तनके दीदी के नहवाए हुआए जानो, और हाथे गोड़े में तेल रगड़ रगड़ मल दो, हम लड़किया के मालिश कर देत है, ठीक बा? भौजी हो, तू लोग इतना अच्छी हो जो हमार देखभाल, हमरे बिटिया के देखभाल ना, जिरो, जिरो करत बचवा। हो इतना दिन से। कुछ नाई, हम सब तोहरे ऊपर एहसान नाई करत है दीदी। बहुत दुनिया में बिटिया बहिन के, भाई बहन के बियाह कई देत हन, पढ़ाई लिखाई देत हन, सेवा सत्कार कई देत हन, हम सब का होबे करत है, कुल भगवान का है, हम सब कुछ ना करत है तोहार जानू। छटिया जिन, रोवा गावा जिन, चला। तू टेंशन मत ले। जा नहाइल त, जा नहाइल, रची, जल्दी नहाइल, शैम्पू दे दो, मूड़ धोई लेइहे, भकाउआ तेल लगाए दू रच के, हाँ, ठीक। ठंडा तेल रची, रोवत गावत हन कहिए दिन से। हाँ। रोवा जिन बिटिया, रोवा जिन, भगवान के घर खाली रहा तोहरे पापा बिने, ना दिगाड़ो, दाई कंचो दाऊ, ना ये हरम के है, नो हरम के है। रोवा जिन, रोवा जिन बहिनी। चला दीदी, नहवा दे, चला। भौजी, तू सब इतना अच्छी होबू, हम नाई सोचे रहे कि हमार गिरा दिन पे तू लोग हमका संभार लेबू। हमरे लड़का बच्चा के मिजत पियावत बाटू जा, हमका नहवावत धोवावत बाटू जा। भगवान करे ऐसे सबके भौजी मिले, बहुत निक बाटू जा। रोवा जिन बहिनी, कपड़ा पहिने आए दे, हमार बिटिया वही कपड़ा ऐसे ने को पहिन के ना आए, पता ना कैसन चाचा बाप हन रची लड़के वो ना खियाल के है। आवा। का भौजी? देखा बहिनी, तोहरे बच्चा कपड़ा पहिनाए दे, मीज दे, दूध पियाए दे। तू लोग इतना निक बाटू, का बताई, हमका संभाल ले तू हमरे बच्चा के, हमका तू लोग को बड़ा बड़ा शुक्रिया, बड़ा बड़ा धन्यवाद भौजाई। अपन लड़किया ला, और जाइतन के दुई के बार खाना ले आई, खाई ले। तू रहे दे दीदी, हम ही जाके खाना ले आई ना। जा, अच्छा, तब जा। हाँ, खाना ले आए के हम दीदी खिया दे। हाँ। भौजी, हम ना जाने तनी कि तनकी से बीमारी आई, आई दशा कैली है। जा, जा, का करबू, भगवान के घर खाली रहा, जेकर ये जरूरत बना, ओका भगवान बैठे हन बलावे बिने, आओ जल्दी, देर होता। बड़ी चंचल बा बहिनी बिट्टी, का हर पर के रोवत हो, रोवत जिन, देखा लड़की के मुँह देखा, हल रची बझाई देता, रे रची खिलावत, रोवा जिन। आवा बिट्टी। अब खाना खिया। अच्छा, खाइ ले, खाइ ले, भूख लागल भौजी, खबवा ना निक लागत। जबरदस्ती खियाओ बहिनी, ये सब भूख ना लागत ओगत। खाबू पीबू ना तो कैसन होई? अरे भौजी, हमार ना मन कहत बा रचको कुछ खाए भी। अरे दुइये एक कवर खाइ ले, खाइ ले। पकड़ा रोजी। ए भौजी, ना मन कहत बा। ए दीदी, पकड़ा थरियवा त तनी हम खियाई नहीं। ले पकड़ा, उठा, मुँह बाबा। ना, ये देखा, हे देखा, तू रोवत हो, लड़के रोवत, रोवा जिन, चुप रहा, एकदम जिन रोवा, लड़के के मुँह देखत, रोवा जिन। ये ना लड़कन मुँह अपने तो निहारा कम से कम। दो रे, दो रे, दो रे, दो रे। हम तो सोचत रहे कि नैहरे में जाब, भौजाई है, हिनहुन मिनहुन करिए, करेजे पे पत्थर रख के आए रहे, बाकी ना। सो जा। हमार भौजाई हमका अपने बिटिया नियन मानत जानत हौ, खियावत पियावत हौ। खाल छपटिया जिन, जानू। का करे, बापवा के पूत खोजत बा। दिन रात कनिया में बैठा के घूमत रहना। टाफी, बिस्कुट, लमचूम खियावत रहन भौजी। हम नान भर के लड़के का पता। कौनो चीज के कमी ना होए देत रहन। दवाई, दर्पण। भौजी बस कर। अरे खा तो, बस कर, बस कर। ए भाई, रची रोटी, तनिके रोटी देता, कि जहाँ रोटी बझे। ला बिटिया। ला। बहिनी का तोहार बाप ना हन, कमात के तोके हम पेवर दूध पियाई, रोटी दाल खा, ओइला खाए के बाद अरे पेवर दूध लेहे है दीदी, सोचा जिन, पता नहीं कहाँ पीते नहीं है लागत। हाँ, खाइ ले, खाइ ले। बहिनी मामी। खाइ ले। रह दे भौजी। अरे खा तू एक रोटी में ना खाऊ, रह दे भौजी, रह दे, भौजी करे हो। खाए ना रोटी। दलिया में नूनवा ढेर डाल देला हो भौजी। ढेर नाई बा, तोहे लागत बा, कई दिन के नाई खाए पिए हो, जबरदस्ती खियावा। बस कर भौजी। अरे खा, एक रोटी खा ले। पेटवा भर गल भौजी। हरदम रोते रहबू। तनिके हिम्मत कर, तनिके हिम्मत करा। हे भौजी, कहत रहे कौनो काम धंधा मिले तो बताए दे, करी दू पैसा कमाई। नाहीं, हम सब है काम धंधा ना करे। लड़का बाटे, ओहू का परवरिश करे के बा भौजाई। तनके कह दे तू कौनो सिलाई पुराई करी कहीं। हे दुलहिन। का भौजी? खियावा, खियावा, तोहे ना कहत है। तू कामे धंधा कमाई धमाई चक्कर में जिन परा जानू। तोहरे भाई, भौजाई, महतारी, अबे खुदे, तू केथा बिने कमाबू? हे भौजी, केतनो माई, बाऊ, भैया, सब कमात, सबके लड़का, बच्चा, मेहरारू, माई, सब ह भौजी। और हमहू कमाब, हमरो लड़की बा एक ठे। जैसे सबके होत ना, वैसे तोरो होए। तू ओकर रच के ओथा मत करे, ठीक है? तू खा। जैसे हम सब हई, वैसे तोहू रहबू। रच आवा बहिनी, पता नहीं कहाँ तोहर बाप हमने के छोड़ के निहिन बिनहुन कर दे। जिन रोवा, कहत है जिन रोवा, रोए से पाए जाबू, जे एक दिन हियाँ पे जाए सबका बा, केहू के आगे, केहू के पीछे। करिया रहन त का से भौजी, करेजवा में धसा रहन, अखिया का हमरे पुतरी हमार दुल्हा रहन। अब का करबू बहिनी, अब बिटिया उन्हीं के परी। एक कोरा और खाई ला, चला दीदी, आराम करा, आराम से, ठीक है ना? ना खाई दीदी। चला, चला आराम कइले और अपन करेजा मोट करा रच के। चला भौजाई लोग, तू लोग आओ जो हमें संभाल लेता हूँ। हम तो सोचे रहे कि कुछ ना होई हमार, बाकी हमार बहुत सेवा होत बा, हमार बच्चा का भी सेवा होत बा। बिट्टी, तोका हम तैयार कइ देहे, अब तू जल्दी से स्कूले चली जा ना। रुक जा बिट्टी, रुक जा, रुक जा, बेल्ट लगा दी। हाँ, टाई ऐसे कइला और ला जल्दी से दूध पीला, स्कूले चली जा। सर जी रोज रोज फीस मांगते हैं। रोज रोज स्कूल से फीस मांगत हैं? हे बिट्टी, हम जानत ही तोहार स्कूल में रोज फीस मांगत हैं सर जी, काहे से 6 महीना का फीस रुका बाटे, एकरे वजह से बहिनी तोहार फीस ना दे पावत है कि। और हमहू का करी, कम पैसा लागत रहा तो माई से कह देत रहे, माई दे देत रही। अब तो लाज लागत है भौजी से कहे में कि मजे का फीस, तब्बो 12,000 रुपया फीस होइ गइल बा तोहार 6 महीना के। ए बिट्टी, चलत है ना भौजी से कहब कि हमरे बिट्टी का स्कूल में फीस लागल बाटे, दे दा ना। जाती बहिनी, जा, जा तू पढ़े जा, आज जरूर कह देबा। लजात डेरात कहबे करब, आखिर अब तक उ लोग संभारी, अब वो संभारी है। जा दूध पी के चली जा ना, कह दू सर जी कि हमार मम्मी कल फीस लेके आई है ना, पी ला, जा। वाह, मेरा बेटा कितना अच्छा है। हमार बिटिया पढ़ लिख के डॉक्टर बनबू कि पुलिस? जाओ, जा, पढ़े जा, जा। बिटिया गइल हमार स्कूले। अब चलती भौजी से कहब कि भौजी हो, हमरे बिटिया के स्कूल में फीस लागल बा 12,000 रुपया, ओकर सर जी बार बार ओके टॉर्चर करत हन, मांगत हन। चली कह देही। गाय बच्चा देहे काल्हि, पता न का होई, कुछ खात पियत ना, एकदम दिमाग बा खराब। हे भैया। बहिनी, का बहिनी? हे भैया, कहत रहे। का, बोला? कि हम कहे रहे कि हमरे बिटिया का नउआ प्राइमरिया में लिखाई दा। हाँ। बाकी तू कहा, "नाही बहिनी, जब हमार लइकन प्राइवेट में पढ़त हैं, तो और एक ठे लड़का कैसे प्राइमरी में पढ़े?" सही बात, सही बात। तू लिखा देला प्राइवेट में। भैया, 6 महीना से फीस रुकी बा। अब बार बार ओकर सर जी कहत हैं, "जाओ अपनी फीस जमा करवाओ, अपने मम्मी से बोलो, अपने पापा से बोलो।" अब पापा जब हइये ना हन भैया, कौने पापा से हमार बिटिया बोले? तू टेंशन जिन ले बहिनी, हम पैसा देब। कहत रहे भैया, फीसिया जमा कर देता तो हमरे बिटिया के टॉर्चर सुने के ना रहा। टेंशन जिन ले बिट्टी बहिनी, हम आजे जाके जमा कर देत हई। ठीक है भैया। ठीक है। कहत रहे भौजी पैसवा रखे, चला कह दे। चला ठीक बा, चलत है। चलो भौजी से कहवाए दा, दिवाए दा। हमार तुलसी सुखाए जाते एकदम, हम ध्यान ना देते काम के चक्कर में। बतावा तुलसी हमार एकदम, कहाँ जा पूजा पाठ हे मलकिन। का हो? जौन तोहे सैलरी के 50,000 रुपयो देहे रहे, हाँ। ओहिसे से 12,000 रुपया हमें दे दे। तो का करबा 12,000 रुपया? बहिनी के बिटिया के जौन हो फीस जमा करे के बा, 6 महीने के बाकी बा। अच्छा, बहिनी के फीस जमा करे के, तोरे बहिनी के नाते हम चली तोहे 12,000 देई। और अपने बारे में तू ना सोचत है कुछ? हमरा दू ठो लड़की लड़के हन, बिहान बड़ा होई तो हम जाब कैसे मांगे? अरे जानत हो, नौक जीजा मरि हन, हम ना लोग ना देखब के देखे। हम ना देब पैसा वैसा, ठीक बा? हमरे लगे पैसा वैसा ना बाटे, हमरे भरोसे मत रहा कि पैसा तोहे मिली। अरे ऐसन जिन करा, दे दे। हम अब ना देखब, उन्हें कह देना ज्यादा फीस इतना केहू ना दे पाए, अपने घरे दुआरे चली जाए, ठीक बा? ऐसन काहे करत हो तू? तू सुनबा कि ना जवन कहत हई हम? ठीक बा, हमरे लगे पैसा वैसा नाहीं बा, हट के चला जा, हम जात हई यहाँ से। जात है। जा अपन भी जुगाड़ करा। बिट्टी, तोरे स्कूल क फीस जमा हो जाई, टेंशन तू मत ला, मामा से कहे है, मामा ले जाके जमा कइ दिहैं, जानू। बहुत ढील पर गए हैं बहिनी तोहरे में। का बहिनी, का करत है? हे भैया, यह लड़किया में ढील पड़ा रहन, वह हेरत रहे, फिसिया के जुगाड़ करा भैया। हाँ बहिनी, फिसिया के जुगाड़ सोचत रहे, लेकिन का बताई, थोड़ा समस्या बाटे। हम समझत ही भैया, तोके समस्या बाटे, बाकी भैया थोड़ बहुत आधा ही भर देता त तनी हमरो जियरा खाली हो जात। कहे त रहे भौजी से कि भौजी रे कौनो काम वाम मिले त हमरो लगवा दा, जा करी दू पैसा कमाई, बाकी तू लोग हमका काम वाम ना लगवावा भैया। आज तू लोग के ऊपर हमहू भारी बाटी, हमर बिटियो भारी भइल बा। का करी बहिनी, पैसा होई ना पावत, बहुत दिक्कत बाटे, होई ना पाए। अब जैसे समझ में आवे तोके वैसे कर। का करी भैया, तब बतावा तू ही। अब जौन तोरे समझ में आवे ओके कर, अपने लड़के के हम खुदे फीस ना भर पावत, हम तोरे लड़के के फीस कहाँ से भरी? ए भैया, अब पहिले तो तू लोग हमरे बिटिया का नाम प्राइवेट स्कूल में डलवा देला, अब हम का करी? अब ओमे ई पढ़े में तेज बाटे, अब एहरो एहर नाहीं पढ़ा सकित। उहाँ बाटी, मैडम बाटी, लइकी जात बा, सुविधा से रखेनी, उठाई बैठाई, खियाई पियाई, समय से छोड़ना, समय से ले जाना। अब भैया, अब हम का करी? अब हम एक बात सुन, बताओ ध्यान से, तो अपन बिटिया के नाम प्राइमरी में लिखाइ दे, पढ़े के मन कहे पढ़ाओ, नाहीं जौन समझ में आवे, हम पैसे वैसे न दे पाई। हे भैया, अब तक प्राइवेट में पढ़ाया, अब काहे प्राइमरी में कहत है भैया? हमरे पास पैसा ना बा। हे भैया, स्कूल तो स्कूल होला, प्राइमरी प्राइवेट में दिक्कत नाहीं बा, बाकी प्राइवेट में पढ़ाए बड़ा, तनी इंग्लिश मीडियम से पढ़े बा भैया। बार बार समझा दे, ना समझ में आवत का? मतलब काहे पैसा ना बाटे? मूड जिन खराब कर, मार और तुम नहीं, तुम्हारे इन्हें जो कहीं बहन हो, चाहे रो चाहे गावा, चुप मार के दिमाग खराब कर से। बहिनी, तोहार मामा सीधा जवाब दे देन बहिनी, और हमका हाथ भी उठावे लगे। मम्मी, रोवा मत, हम कुल छोड़ देबे। का छोड़ देबू बिटिया? जैसे तू कहल चाहत हऊ इहे ना कि मम्मी रोवा जिन, हम पढ़ाई छोड़ देबा। नाहीं बिट्टी, हम ईटा, गारा, माटी, कोयला, भट्ठा, यह चूल्हा चौका कई के दूसरे के हम तोहका पढ़ाई लिखाई बिटिया, बाकी तोहका छोड़े न दे पढ़ाई बहिनी। हमार बिटिया कितनी समझदार बा, कहाँ चला गया हो हमनों को छोड़ के? दइयो नदी गाड़ा मरे लायक है, हमरे जिंदगी के तबाह कर देन, हमरे आदमी के हमसे छीन लेन, हमरे बच्चा के, हमरे बिटिया का बाप छीन लेन। ए बिट्टी, तू पढ़ाई मत छोड़ा। चली अबही छोटका भैया भौजी से कहे है, अबही हमार बड़की भौजी बा, अरे उ त खरखर बा, उ जरूर देही बिट्टी, मत रोवा। चला, चला बड़की भौजाई के लगे, तनकी कहीं सुनी। अरे बिट्टी, कमजोरी आई गइल बाटे। ए दीदी। का हो? का थई ना, हम तुलसी में पानी देत रहे, हमरे आदमी आए रहन, हमरे आदमी से का कहवाइन मालूम है? हाँ। कहवाइन है कि आइन त कहथन कि 12,000 रुपया दे दे। हाँ। त हम कहे का करबा? त कहथन फीस देवे के हो। हम कहे केकर? हाँ। त कहथन कि ओनही के, दीदी के लड़किया के। अच्छा, अच्छा। त 12,000 हमें ना, हमरे लगे पैसा ना बा, हम न दे पाए बहिनी, तोरे लगे हुए त तू दे, ठीक है? 2 साल से, अबे 4 साल से सम्हारत है, कम सम्हारत है का? हमरे त डार फली बा ने, हिसवा कुरवा कुल बूढ़ा हमही देहे बाटीन अकेले। हम जिंदगी भर के सट्टा लेहे है क्या? चुप रह, हमसे बात जिन करा, जौन तोहे करे के होई करा। हमें का करे के हो दीदी, हमरे लगे नाहीं बा, हम ना देब, ठीक है? हम जाते हैं, जौन तोरे समझ में आवे तू करू अपन, हम जौन हमरे अंदर रहा हम अपन बताए दिया, ठीक है? ए दीदी। का बहिनी, बोलतून कैसन फिर चली आऊ? कहा थई ना, एक बात और भुलाई रे ना बताए तोसे। हाँ, का है बतावा? कहा थई ना। बतावा, बतावा। अब धीरे धीरे प्लान बनावा ना, उन्हें भगावे के कोशिश करा, ठीक है? ई त बतिया तू ना सही कहत हऊ। इनके घरे खेत बारी भीसा कुरा का मनसेधुआ मरी के बाद का खेतवा बारी थोड़ी लेके चला दीदी गवा। जइहीं ना, ना त हमने एकदम बर्बाद होइ जाब। ई जान ला, हम लोग लड़की लड़के हन कि ना हन? महंगाई आसमान छुअत बाटे, देखत हऊ, अपने सब आजकल देख ले, उहै बहुत बा। आए खेत बारी बा, उहै दब दबाए सह सुन के रहतीन, तेनहु कुछ कल्याण होतै। हाँ, त उहै बात चला, जब हमसे कुछ कहैं तब त कही ने, हमसे तबे कुछ कहते ही नहीं हैं। हमसे अगर कहिहैं ने, त देखू हम जवन दिमाग लगाएब कि एक दो तीन होइ जइहीं। तोहू से कही, हमसे कहेन त का तोहसे ना कही? हम जात है, जवन तोहरे समझ में आए तोहन तू करू, ठीक है? चला, जब कहिहैं त हम आपन समझ लेब, जा आपन काम करा। आई हैं हमसे बतावे, तू का करबे? एक त हम पहिले से सोच के बैठी है। एक हिस्सा ही, हम चार हिस्सा गंवे से पहिले से रही थे। भौजी, ए बड़की भौजी। का है? खाऊ आओ कि नाहीं? नाहीं भौजी, खाए है, दाल रोटी तनकी खाए है। तब का चाहत रहा? तेल ओल मीत देई? नाहीं भौजी, पिरात उरात नाहीं बा। हाँ, पेट झरता? अरे भौजी, तू का मजाक करे है? कहत रहे कि लड़किया का हमरे ना हाँ, बियाह उआह करे के? अरे भौजी, का उ 5 साल के लड़की के बियाह करबू? बियाहवा तो तोही लोग के तब के थक तोरे मार चिंता धरे बा, हरदम एक एक है। स्कूलिया से फीस का बोलावा आवत बा। जा दे तू, अब रहत पढ़ावे लिखावे का, कलेक्टर होइहैं का? अरे भौजी, हम तो कुछ कहत है। अबही हमार बिटिया, अबही AKG, PKG, काउ कौन KG होत है, कुल पढ़ लेही। ए, जाए दे तू, करम कटी वैसे भी बेचारी, ओकर बाप मर गए, आई हऊ UKG, PUKG पढ़ावे। भौजी, चला, ढेर नाई, फीस लागल बा, 12,000 रुपया लाग बा। हे बहिनी, पढ़ावा लिखावा जिन जानो, हमरे इतना रुपये पैसा नाई बाटे, अपने लड़के पढ़ाए ले उहै बहुत बा, तोहे पेटे खियाए देत है, जान लू उहै बहुत बा। इतना गया गुजरा ढेर घर बाटे, ना पढ़ाइबू लिखाइबू तबो बियाह होइ जाए। नाही भौजी, हमार लड़की एक्के बाटे, ओकर बाप का साया ओकरे सर पर से उठ गल त का से भौजी, बाकी हम हई। अरे चला, बाप का साया उठ गया त इतना सपना हाई फाई ना सोचे के चाहे जानो, ये जितना सोचे जितना कह ले। दे तू पैसवा, हम अपने लड़की के स्कूलिया के फीसिया भर देइत, आ हमरा कहीं काम धंधा लगवाई दे तू, करी धरी दू पैसा, अपने बिटिया के सहारा होत। तू लोग के आगे हाथ ना फैलाई। चुप रहबू कि नाहीं? यहीं चले तोहर काम धंधा लगवाई के अपन बेइज्जती कराई, एक ही ननद बना खियाई पहिनाई पावत है। फालतू बात ना, अगर तोहे SP collector बनवे खोज जा अपने हुई घरे बनवा, हिस्सा पूरा बा तोहर खेत बारी ब्या, यही झूठा ही यही करत हऊ। 2 साल बहुत रहलू, बहुत संभार दे। अब हमरे बस का नाई बाटे, देखू हमरे मन से धुओ जिन कहे लागू। भौजाई, तू ऐसे ताना मार के जात हो, अगर हमरे घरे वाला कुल ठीक होला होता तो का अगर हम तोहरे तीन आई के रहे? अरे कुछ नाई, हाथ गोड़ बा, लड़की सियान होइ जाए, कौनो IAS PCS होब जरूरी बा का? चला, खइही नहाई परी रही लड़की ये जात तब। अरे भौजी, बड़ी सहारा रहा इन लोग के, खियावत पियावत रहिन कहे, तोके जीवन भर हमने संभारे के दीदी, तू ही पड़ी रहा, खा पिया अपन लइका जियावा खियावा। बाकी हमार भौजाई लोग अपन अपन रूप देखा देली। उ कहतिन हमरे ना बा देवे खातिन, इनका कहतिन हमरे ना बा देवे खातिन। अब हमरे लड़की के स्कूल के फीस जमा कैसे होके? हे भगवान, करा हमार कल्याण। अब तो बिगाड़ी देले बाटा हमार जीवन, बाकी तोहरे हाथ में बाटे। हमरे बिटिया के फीस कैसे जमा होई हो भगवान? माई। का बिटिया? अब का कही, तोही से कहाई भर बाटी अब माई। कहा बिटिया, हम त बाटी ने, जवन कहबू तवन सुनब। अरे माई, छोटकी के कहे है कि बिटिया के स्कूल का फीस लागबा 12,000 रुपया, 6 महीना का फीस रुकी रही माई। हाँ, हाँ। छोटकी जवाब दे देहेस, कहे कि ना हमरे पैसा ना बा, हमरो लड़का बच्चा है, उन्होंने के पढ़ाई लिखाई कि तोहरे लड़की के पढ़ाई, काहे ना प्राइमरी में नाम लिखाई देलू है। ऐसे छोटकी कह देहेस? हाँ माई, ऐसे छोटकी कहलस है। अब बड़की इधर गई है, बड़की कहे, "अरे का करबू पढ़ा लिखा के, का उनके कलेक्टर बनैबू, हाँ, IPS बनैबू, हाँ, पुलिस बनैबू, रहे तो पढ़ावे लिखावे के।" माई हमार एक्कै लड़की बा, ओकर पढ़ाई लिखाई ना हम। जात बिटिया, दोनों जनी दो बताई देहिन ना, आपन वाली कह लिहिन। अब माई तू ही कहा, कैसे फीस जमा करे, अब तू ही बतैबू माई। अरे रनिया, हम जियत हई, जैसे मन करे वैसे हम पढ़ाइब लिखाइब, तोहई देखब। हबे त हम जियत हई, तू काहे टेंशन ले हो रनिया? ए माई, अगर हमार राम आज जियत रहते, त कोई हमके ऐसे ना कर। अरे हमारी बहिनी हो, हमरे खेते के पैसा मिले, 10-12 हजार रुपया मिले था, हम बिटिया के पढ़ाई लिखाई लेब, तोहार खर्चा पानी देख लेब। जब तक जिए बिटिया, एक पैसा के टेंशन तू जिन लिहू। भगवान तोहार नसीबिया खोट के है ना, हम बाटी तोहाई बिना। हाँ? ठीक बा माई, जब तू बाटू हमर सहारा देत हऊ त हमर लड़की के फीस जमा कइ दू। आ माई हमरो कहीं काम हम लगवा देती, ना निक लागत सबके आगे हाथ पसारी ले, पैसा दा, पैसा दा, ना निक लागत माई। बतिया सही कहत हऊ बिटिया, जा इतना दिन खराब तोहार भाबा, तू कमाई जाबू, दुनिया का कहे। हे माई, तू कहाँ पैबू? तोहर वैसे ठेहुनी ओहनी पिरात रहत है। पहिले रहत रहा तनकी एहर ओहर रोप लेत रहलू, सोह लेत रहलू, तो कुछ पैसा हो जात रहा। अब तो तू माई बाहर हो ना जाए पाऊ, तू कहाँ से पैसा कौड़ी पैबू कि हमरे लड़की के फीस जमा होए? अरे रनिया। तोहरो खाना पानी रोक दिहे कुल। तू इतना जिन टेंशन ले रनिया हो, हम तोहरो पार करब, अपनौ पार करब। बेटवा पतोह जौने लाए हैं, सुनही सुनही न सुनही, निके बेकारे पार होबै करे। हे बहिनी, तू तनके टेंशन जिन ले, दाना राशन जवन बा ना, कुल हमरे नाव बई आवत है। अच्छा माई। हाँ। चला माई, तोहरे पे भरोसा बा, काहे से तू जनमाए बाड़ू, तू ही हमार दर्दिया जनबू। काहे ना जानब, जनबई करब। बतावा। चल। अबे हमार सहारा बा, राशनौ हमरे नाव मिलत है, पैसा कौड़ी हमरे नाव मिलत है। हमरे बिटिया के भगवान बिगाड़ देहे हन, हम न करब त के करे? करबई करब, जवन बा है अपने रनिया के लगइबई करब, ओकर लड़किया पढ़ाइब लिखाइब। दीदी हो। का दुलहिन? कहत हई ने। हाँ। बिटिया के 12,000 रुपया देत हई। अच्छा, पहिले मूड़ तोपा, देखा बड़कू जात हन। गिरी ग, सड़िया छटकता। चला बतावा। कहत हई ना। हाँ। बिटिया के 12,000 रुपया देत हईन बूढ़ा। अम्मा! हाँ। गोड़वा काट लेब हथवा ना, अपाहिज बनाई देब, ज्यादा मलकियाना देखाई है ते। हमार पहलवा कहे अम्मा बदलवाए तो उनके जर गया रहा, पैसा ही ना रहा है। हाँ, हाँ। बस बिटिया के पैसा देवे बिन होइ गया उनके। चला, चला, हम दिमाग लगावत हई ने, उनकर 1 रुपया न देवे देब बिटिया के। ऐसे सहारा पाए जइहैं, बिटिया जिंदगी भर के ही बोझ बनी रहे, ई जिंदगी में रहे, बिहान कहे हिस्सा दे। तब दीदी एकदम रुका, चलत हई अम्मा के लगे हम ना, अब्बे अम्मा से हम बात करीत है। ऐसन दिमाग लगाइब, ऐसन दिमाग लगाइब ना, रुपयवा उनकर होइ जाए। और एक काम करा, हाँ। उनकर दाना पानी बंद कइ दे। एकदम बंद करे के पड़े दीदी दाना पानी, तबै सुधरही, नहीं तो एकदम जान ला हमें सबके बर्बाद करके रख दे। राशन पावत हिन, वही पर उनके गुमान बाटे, खेत के रुपये पावत हिन, वही जुटाए बाटिन, ते चली है आन तान बतावे, सोचे रहे उचवा पर आला खेत, धान में निक नाय होते, उहे रुपये पाई ही माटी उठवाए खेत संथर करवाए देब, और आहिन निपोरा बतियाई। चला, चला तू, अब्बे हम चलत हई बतियाई बूढ़ा से ना। हाँ, जा। अब्बे हम चलत हई। हिल आगे जात हई हम बूढ़ा के लगे। देवाई बनई 10,000 रुपया। बिपत रही, बिपत रही, जिंदगी बिपतई लाग रहे। दुनिया में बड़ा मनसेधू नाई है। बहुत मेहरारू अपने घर दुआरे अकेले परी हैं। नहाए धोए के आई गे। ए दुलहिन, तनकी खाना लियावा त। पता न का करत हईन, बोलतउ नाहीं हईन। हाँ, नाहीं कुछ करई लइके आवत हई, का करत हई, का नाहीं करत हई। पता न कहाँ बिजी रहत हिन हरदम। का दुलहिन, खाना माँगे है ना, लइके आवा। का है अम्मा? दुलहिन, दुलहिन का चिल्लात हऊ? का फरमाइश बा? खेत भरे के बा का? अरे खाना माँगत हई। गोबर पाथे के बा का? अरे हमार बेरा होत खाई ओई के, गोबर पथवावत हऊ दिन भर। हम कहे खाद फेंके बा। ए अम्मा। खाना माँगत हऊ? कैसन खाना? तब का बहिनी, हमरे पेट नाई का? बस करा, बस करा, अब तू खाई भव जानू, अपना खाता ही हो, अपने बिटिया के चक्कर में हो। कहा था ही ना, 13 से आई गया। तो का करी? हमने के दू ठे साड़ी ले आवा, तब तुम्हें हम खाना पीना देबे, अच्छे से खियाई, ठीक हो? दू ठे साड़ी? और लाल लाल खरीदू। अम्मा पहने भी ना। सुंदर साड़ी। आए, तोहने के लाज ना लागत, साड़ी हमसे मांगत हऊ, तोहन के मनई कमात हैं। साड़ी मंगावा, लहंगा मंगावा, गहना मंगावा, पहिरा ओढ़ा आराम से ठाट बाट से, हमहू के दत मऊ खियावा पहिरावा। हमसे उल्टा ही मांगत है, हम का कमात है क्या? बिटिया के दे बिना त इतना बड़ा मुँह बाए है वो, और दू ठे साड़ी मांगत है त कहत है हम कमात है का देई? का रे, तोरे लाज ना लागत है? बिटिया बेसधार बा, ओकर मनई मर गया बा, ओके हमें तोहे सम्हारे के परे, त बिटिया का तू लेहे हऊ? हाँ, त बिटियन के दया आ जात, त पतोहुअन की दया आवे के चाहे, देख चाहे, चाहे जहाँ सुन दुल्हनिया सुन, नाराज जिन हो। हाँ। तोर आदमी कमात धमात बा, हमरे बिटिया के बा आगे पीछे? हम करी, तू करा, ये करे, और के करे? अरे, उनके घर दुआर बा, खेत बारी बा, उनकर मनसेधू कमाई के जमा जिमी कई गा बाटे, अपन लेतिन का, अरे, उन्हें कोटा सोटा मिले जाए, अपने घरे खाए पिए, विधवा पेंशन बन जाए, ओकर फायदा उठावे, और का आई है नहीं, हमारे सबके छाती फोरहा भूजे जिंदगी थोड़ी रहे दे रहे बाटे। ऐसे जिन कहू दुल्हनिया, जब तक बन परे हम, तब तक, जब तक जियत है, ओकर दुख विपत हम देखब। तोहने काहे के बीच में भाड़ पानत हऊ? तो हमनहु के देखा दुख तकलीफ। जवन देखबू का? खेतवा वाला पैसवा इकट्ठा के है, ओकर निकाल दे मनई की नाई। ना है तो ना, हथवा गोड़वा काट के बैठाए देब खटिया पे। चुपई रहो, हमरे बिटिया के जवन दुख विपत परब, तू सब न करबो, तो हम करब। तोरे बिटिया के दुख विपत परब बाटे, जाए अपने घरे, का जिंदगी भर के सट्टा लें, कहानी बियाह दे तो का जने के लगे। हाँ, भौजाई है, भौजाई की नाई रहा, महतारी है। तू सब, तोहरे सब कहे बिटियो आपन ना छोड़ दे, जानू कि ना? खेते में अन्न नाय होय चाहत। गोहूँ सुखात भरात नाय बा। उचवा वाला खेत कितना ऊंच बा, कहे माटी निकरवाए, खल करवाए, निक अनाज होए। ए सुनत नाय है। जे जाए खेते वाला पैसे पाई है, कुल दबकाए जाए, कुल दबकाए जाए, कुल बिटियन कर ले। चुप रहो, अच्छा, तोरे खेते वाले तो चली जाए बिटिया के साथे, नाय तबे हुचा लगाई। तोरे कवन इतना बा हरे, हमरे खेते वाले के ना जा। तोहन के मनई कमात हन, तोहने आपन कमात हन तो ओकर मतलब का बा? आपन खेत कियारी बनवा ले, सोड़ा माटी नावा, निक से दाना हो, खा नहा, हमहू खाई ना। 8 बजे रुका। हाँ, 8 बजे बोला जिन जा बस, हम इतने तोहर से बोली ना सुने चाहत है। दुल्हनिया खाना लिया, खाना लिया, कहाँ से आए? रोटी नहीं चाहत है, 25 ठन के बिटिया के और चार ठन के नतनी कहाँ से आए? जब तक 12,000 रुपया ना देबू, तब तक तोहें हम खाना पानी एकदम ना देब, एकदम बंद करके रखब। हम ओनही नहीं, हमहू आज के बाद ताला मार देब, मोर मोर भगाई बहन से, वही अपने बिटिया के घरे निकल जाबो। ना देब रे पैसा, ना देब। 12,000 रुपया दे दो। का फाने हो? दोनों भौजी कैसे लड़ाई करती तोसे? ए, कहा था अपने बिटिया के यहाँ जा। चल, ना रहब, ना रहब, जाब अपने बिटिया के यहाँ, चल रे। हाँ, हाँ, जा, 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 ए भौजी, तू लोग काहे हमरे माई के इतना टॉर्चर करत हो? जा। जा, ले बिटिया देखे, कितना दिन बिटिया तार बितावत है, जा। चल रे, चल, चल। इन्हन के बहुत मन बड़ा बा, इन्हन सोचत ए माई, हमार बिगड़ल दिन बा, तोहार त पतोह है, तू अपने पतोहन के लगे रहा माई, हम अपन बिटिया लेके चली जाब। तोहरे नाते बिटिया हमार सजाई करत हइन, हम तोहे ना छोड़ब। अरे चला। जा, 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 जा लिया के जा। देखत नाई है, माई लोग हमार माई भाई हैं, हमार कमाई खाई। चला। हम कमाई, तू आ हमार बिटिया खाऊ जा। अपने भतारे कमाई से ना अघात हइन, चला, चला। अरे बहनी, जना बोटिया चली गए। नाही, दिन भे आर्डर देहे रहे, खाना लियाओ, पानी लियाओ, हाँ, खेतवा में लिलगा परा, हेन तेन, हे भाई, हेस बाबा, होस बाबा, गई आराम से दुन जाई, सोई जाए, चल। एकदम, चला।